ये बेटा बनवारी, जानता है भैया, शादी मा सारा काम तू ही का देखे के बा, सारी जिम्मेदारी तोरे ऊपर हम छोड़ित है, जानता है। वैसे तो तू मधु के बचपन के दोस्त है, उतना तो बेटा तोहार फर्ज बनबे करत है जिम्मेदारी लिए का। का करी भैया, तू है ना कही घर मा हमरे मनई होते, ना हमरे बेटवा बाटे कि आज बड़ा बेटवा होता, हम एक जिम्मेदारी दे दी। बेटवा ना है ना, तो हमारे एक बेटवा जाना तू ही है। जानता है भैया, मधु के बचपन के दोस्त है और सब संभारा, घर देखा हमार, पार करा। ये बाबूजी, जब तू हमें अपन बेटवा मानत है, तो हम तुहें अपन बाप जरूर मानब। बाबूजी, तू सिर्फ हमें बता दे कौन कौन काम है, हम सारा काम संभाल लेबे। ठीक है बाबूजी, तू टेंशन न लिया, तू सिर्फ बराती के देखे बस, का करे के बा, का ना करे के बा मधु की शादी में। अरे मधु के बाबूजी, एमा समझावे के बतावे कौन बात है? बनवारी बेटा के तो आपन घर आटे, ये घर में कौन टेंशन बा इनका? जानता है बेटवा, मधु बिटिया के हमरे शादी हो जाए, शादी तक तुम्हें सारा घर के कारोबार संभाले के बा। ए भैया, ए बनवारी, उ का है ना, सब काम छोड़ा, हमरे साथे बाजार चलबा, सामान लिए के बा ढेर। हाँ बनवारी? चला ठीक है, चलत ही। एक बात जान लिहू, चलत तब सामान लावे, ज्यादा देर लगायू ना। तुहें एक चीज लिए मा आधा घंटा लागत है। मारबू सामान खरीदत खरीदत भोर कइ देबू तू एकदम से। अरे तू तो यस बकताई करत है कि हम का कही। अरे लड़की यही बिना देखब ना सुनब ना तो कैसे ऐसे ले लेबे? जाई बस से पूछी, बस लेके चली आई, ओका देखी दाखी ना। हमें सबका भाई दिया लागत सब सामान लेब, जानता है। अच्छा ई बतावा, मेहंदी के दिन की ताई कौन साड़ी ले ली अपनी ताई? आए? अरे मधु, ई का तू पूछत या? तोहरे ऊपर तो हर एक रंग जचत है, जौन मन कहे तवन तू ले लिया। अब एमा हमसे का पूछत या? हमसे जिन पूछा, ठीक है मधु? अच्छा चला जल्दी से, चला जौन मन कहे सामान के जल्दी खरीदारी करके आवा। जब यहीं से निकरे में देर कर देबू तो हुआँ तो और देर लागे तुम्हें सामान खरीदे में बाजार में, मार्केट में। हाँ, हाँ, चला, चला, चलित है। ये अम्मा, हम जात है, तू घर के काम धंधा संभारू, ठीक है? हाँ, हाँ, बिटिया, तू जा, जा, तू अपन सामान खरीद लावा, सबई बा घर में देखी है ना, खुशबू बाटी, और सबई बा, सब केहू देखे घर के काम। अरे भाई साहब, ई का कहत हा तू? बतावा, जितना जितना दहेज तू मांगे रहे शादी में, सारा दहेज तोहार हम व्यवस्था कर डारे ही। अब जल्दबाजी में तू गाड़ी मांगत बाट्या, तो हम गाड़ी की व्यवस्था कहाँ से करी बतावा? गाड़ी पहले बताए होता तो गाड़ी की व्यवस्था कर ली। अब इतनी जल्दी हम कहाँ से गाड़ी लाई, तू का दी? 2 दिन बची बा शादी के दिन, और 2 दिन में हम गाड़ी की व्यवस्था कहाँ से करी? आए, जब तुम्हें गाड़ी लेके रहत पहले ना बताए पाए हो। आए भाई साहब, पहले बता दिया होता तो हम व्यवस्था कर लीत। हेलो, हेलो, लागत सरवा फोन में काट दीस का। का भवा मधु के बाबूजी, का भवा अचानक तू इतना परेशान हो गया? आए मधु के बाबूजी, केकर फोन रहा आवा रहा? आए मधु के बाबूजी। ए मधु के माई, तनिका धीरे बोला, नहीं मधु बिटिया सुन लइहैं तो का कहिहैं, लड़का के बाप के फोन रहा। जानती है मधु के माई, वो फोन करके जल्दबाजी में कहत बाटे, हमें चार चक्का नई गाड़ी देबो, तबे हम लइके जाब तोहरे घर से डोली, तोहरी बिटिया के, नहीं तो हम तोहरी बिटिया के डोली ना लइके जाबे। अब बतावा, 2 दिन में हम कहाँ से व्यवस्था करी चार चक्का गाड़ी के? रिश्ता नाही करत बाटे, हम का करी का ना करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। कहाँ से व्यवस्था करी चार चक्का के? कौनो न कौनो इंतजाम तो कराइन के परे, बिना इंतजाम के नहीं तो दुआरे बारात ही आए, बेइज्जती हो जाए तो कौन फायदा रहे? आए मधु के माई, कौनो इंतजाम तो चली सोचबे करी, का करी हम, का न करी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। ए भगवान, ई तो गलत बात है मधु के बाबूजी। अब बतावा, मूड़े पे बियाह आइगा, 2 दिन बियाह रहिगा, और चार चक्का के डिमांड रख दे। अब कहाँ से चार चक्का आए तरी जल्दी? कहाँ से व्यवस्था कीन जाए 8-10 लाख रुपया के? 1 लाख 2 लाख में चार चक्का तो मिलबो न करे। जहाँ 8-10 लाख मिले, कैसे भला दीन जाए उनका चार चक्का? कहाँ से लउबा तू मधु के बाबूजी? इतना तो रुपया पैसा ना न तोहरे लगे। का करबा बतावा? हमार तो कहा मनते तर सदिया इनकार कर देता भले रहते मधु के बाबूजी, नहीं तो बड़ी बेइज्जती हो जाए दुआरे बारात बुला के ही, जान लिया, जानता है। ये मधु के माई, शादी के इनकार ना करबे, कौनो न कौनो जरूर व्यवस्था लगाऊ। जानती है, चार चक्का दिए का बिटिया का। हम जाता ही, देखा पैसा के जुगाड़ लगाई है कहूँ, ठीक है? केहू न केहू तो हमें पैसा देबे करे, बिटिया का गाड़ी देखता ही, कहूँ न कहूँ से कर्जा उधार कैसो न कैसो कइके हम व्यवस्था करित है गाड़ी के। ठीक है मधु के बाबूजी, जा। मोरे पिछवरवा रे घन बसवरिया, तोता मैना लियते बसेर। सोई गए तोता रे, सोई गए मैना, सोई गए गौआ के लोग। यका नाही सुआए हैं बियाटी के बपाई, जन के दहेजवा कई सोच। मोरे पिछवरवा रे घन बसवरिया, तोता मैना लियते बसेर। का समधी जी, चार चक्का का व्यवस्था होइ गा बा कि नाय? आय समधी जी? ए भाई साहब, उ का है ना, चार चक्का के व्यवस्था ना कर पाए यही, मुला कुछ दिन का मोहलत दिया, हम जरूर चार चक्का के व्यवस्था कइके तुहैं देबै। मुला आज हमरी बिटिया का डोली जिन छोड़ के जा, हमार बिटिया विदाई कइके लइके जा, नहीं तो बड़ी बेइज्जती होइ जाए, बड़ी बदनामी होइ जाए। ये भाई साहब, हमार बेइज्जती ना करवावा, हमार इज्जत बचाए लिया। हम जल्दिया तोहार व्यवस्था कइ दियब चार चक्का के। ए समधी जी, हम तो तुका पहिलन बता देहे रहेने कि शादी के बाद दुलहिन नई डोली में लइके जाबे, नई गाड़ी में, तो काहे ना गाड़ी के व्यवस्था किहा तू चार चक्का के? बतावा, तू चार चक्का के व्यवस्था ना कर पाया, तो तोहार बिटिया हम विदाई कराए के ना लइके जाब। ठीक है? जैसे हमार मांग ना पूरा किहा, वैसे हम ई शादी तोड़त हई। जानता है समधी जी? ये बेटवा, रहा दे, चला विदाई ना होए, मंडप से उठा। अरे नहीं नहीं भाई साहब, ई का कहत बाट्या? थोड़ा रहम करा हमरे ऊपर। ये भाई साहब, ज्यादा नहीं, कुछ दिन का मोहलत दे दिया बस। ये भाई साहब, हम जरूर गाड़ी के व्यवस्था कर दिया भाई। हम तोरे आगे हाथ जोड़ित है भाई साहब, हम पे रहम करा भाई साहब, हम जल्दी गाड़ी के व्यवस्था करके आपका दे दिया भाई। हाँ बाप, 2 रोज शादी रह गए तो मांगिन, इतनी जल्दी हम कहाँ से व्यवस्था करी? हाँ, जितना दहेज आप मांगे रहे, सारे दहेज के व्यवस्था कर ले यही। ये बाबूजी, बाबूजी, तू हमरी ताई इनके आगे काहे हाथ जोड़त बाट्या, हाथ फैलावत बाट्या? आय बाबूजी, जब ये हमार शादी अपने बेटवा के साथे ना करे देवैया बाटे, तो ना करे, कवन दिक्कत बा बाबूजी? हम खुदे ना करबे इनके बेटवा के साथे। ए बाबूजी। देखत हा, देखत हा तोहार बिटिया कैसे बोलती है? ये संस्कार दे बाटे अपनी बिटिया का तू, ये संस्कार दे बाटे। अब तो ये शादी पक्का है ना हुई हमरे बेटवा के साथे। अब अहिना से तना इनके आवाज निकसती है, हमरे घरे गए के बाद मत एक कंटाइन हो जाई है। बतावा, अब अहिने से तनी बड़ी बड़ी बात बोलती हैं, न जाने शादी के बाद कवन कवन रंग दिखाई हैं, भगवान जाने। चला ए बेटवा, हियाँ एक सेकंड रुकब ठीक नाय ना। जाना भैया, हियाँ चला तुरंत भाग चली। हाँ बाबूजी, चला। हे भगवान, ही का होई गवा? हम तो बर्बाद होई गएन। अरे मधु के बाबूजी, मधु के बाबूजी, अरे बोलते काहे नहीं? का होई गवा तुहैं? हे भगवान। हे भगवान, ई का होई गवा बाबूजी का? अम्मा, ई का भवा? इनका लइके भागा अब अस्पताल। हे अम्मा, रोओ धोओ ना, अस्पताल लइके भागा बाबूजी का। बाबूजी के हार्ट अटैक आइगा। यही से बाबूजी अचानक गिरे, बेहोश होइ गए। इनका लइके भागा, नहीं बचब मुश्किल है। अरे अम्मा, परेशान ना हो, हम लइके जाते हैं बाबू का अस्पताल। अरे हमार बाबूजी, अरे बाबूजी, तू का होई गवा? हम ना जानेन हमार बाबूजी, हमार बियाहवा होते हमका छोड़ के चला जाइए, नहीं तो हम कबो नहीं अपन बियाहवा करीत। अरे हमार बाबूजी, दहेजवा के चलते हमार बाबूजी बीमार होई गए। अरे बाबू, बोलते काहे नहीं बाबू? अरे राम हो, हमरे बुढ़ऊ हमका छोड़ के चला गए। अब हमार जिंदगिया कैसे पार होए? नान नान लड़िकवन का हम कैसे पालब पोसब? हमें तो बियाह गवनवा ना एक का केहेन। अरे मोरे रमवा। चुप होइ जाए अम्मा, रोवा ना। हे अम्मा, हम ना जानेन कि हम बियाहवा करबे तो हमार बाबू हमका सबका छोड़ के चला जइहें, नहीं तो हम कबो न बियाह करित। हे अम्मा, अपने बाबू के मौत के कारण हमहीं अही। हमरे जाती बाबू चला गए हैं दुनिया से हमें सबका छोड़ के। हमरे सबके सर से बाप का साया हटि गा। हाँ अम्मी, चुपाई बार लिया अम्मी। अरे बिटिया, का चुपाई बार ली? हम ना जानेन कि उ छिन्नी काटा चार चक्का मांगत बाय। चार चक्का के चलते हमरे तोरे बाबू के मौतिया होई जाए। नहीं तो छिन्नी काटे के हम लठिया से मार के भगाइत, तोहार बियाहवा न करित ओकर सथवा। अरे बच्ची, हमरे करेजवा म तो गोली लाग गए बाय। हम का करी, का न करी। 17 साल बाद। ए बिटिया, बहुत दिन होई गे बच्ची, यैसे तू कई दिन परी रहबू? हाँ बिटिया, तोहार छोट बहिन, ओकर बियाह गवन कई दिहू, लड़कोहर परकोहर होई गए। 2 साल के दिन बीतत है तोरी बहिन के शादी, और तोरे भैया के बियाह होई गा, मेहरारू लड़का वाला वहू होई गए। बिटिया, अब तुहू आपन जिंदगी संवारा। ए बच्ची, हमार कहा माना त अपने ससुरे चली जा तुहू। हम जानत ही ए बिटिया, हम सब समझत ही। जब तुहें ससुरे जाए कहबे, तब तू अपने बाबूजी का याद कई के रोवे लागत हो। ए बिटिया, तोहार बाबूजी जय दिन की ताय आवा रहे, तय दिन की ताय रहे गए। अब उनके चक्कर में तू अपन पूरी जिंदगी बर्बाद कर देउ बिटिया। ए बिटिया, सब केहू तो अपन घर संवारत है, अब तुहू अपन घर संवारा बच्ची। आज 17 साल के दिन बीतत है, तोरे छोट भाई के बियाह होइगा, तोरी बहिन के बियाह होइगा, सबके लड़का बच्चा होई गए, और तू बाप के याद में सारी जिंदगी आपन तू गंवाए देती है, आय? अरे चाची, हम तो इनका हरदम मधु के समझौते रही थी, जब मिली तब समझाई थी, लेकिन जब ये समझतिन ना त का करी? और कहित गई गवाई बात भूल जा, अब आपन नई जिंदगी की शुरुआत करा, अपने जिंदगी में आगे बढ़ा, कुछ तो सोचा अपने बारे में, लेकिन नाही, ये तो बस उहे पुरानी बात लइके बैठी रहत ही। हम का करी, का ना करी? ए चाची जी, ई लिया हम दोनों जने के ताईं साड़ी लावा ही एक एक ठी, जानती है चाची जी, और दो डिब्बा मिठाई लावा ही, जानती है चाची। मना न किहू चाची, एका लइ लिया, हम बहुत कुछ सोच के तोरे लगे लइके आवा ही उपहार। ठीक है चाची, मार्केट गए, हमें अच्छी लाग, तो हम कहेन एका ले चलत ही मधु के ताईं और चाची के ताईं एक एक साड़ी दोनों जनी के दे दिए। हमें बहुत पसंद लाग, तबे हम खरीद के लाए चाची ई साड़ी। ठीक है बेटवा, जब तू अपनी खुशी से देता है, तो हम काहे इनकार करब ए भैया? हम इनकार ना करत ही, तोहार मान न कबो तूरन न तूरब बेटवा। वैसे त अभी रंग बिरंगी साड़ी अतरी गंभीर हमार पहिने के उमर नाई ना, लेकिन जब तू देता है ए भैया, तो हम नाही न करबे। अच्छा ए मधु, फिर हम चलित है, ठीक है? आ कोनो मतलब लागे त फोन करके जरूर बतायू, ठीक है मधु? ऑफिस जायू, ड्यूटी करत बताइ दियू फोन करके, वैसे आवत के समय तू का लेते आऊ, अच्छा? नहीं तो अकेले अबू पैदल परेशान होइ जाबू चलत चलत, जानती है? आ ले आऊ साथे गाड़ी से तो भले रहे, तू कल घरे छोड़ देबे। हम जात ही मधु, ठीक है? ए बिटिया मधु, तू तो जानत हू ना, बनवारी बेटा तोसे केतना प्यार करत है। एतना दिन होइगा सिर्फ तोरे हाँ का इंतजार करत बाटे वे। जानती है बच्ची, तोरे साथे साथे बिटिया, ऊ बेचारा केतना हमार ख्याल रखत है बच्ची। देर जिन करा ए बिटिया, शादी के ताई तू हाँ कइ लिया बनवारी बेटवा के साथे। जौन गा बात तौन गए, ओका भूल जा। सोचा विचारा ना बिटिया, हमार कहा माना। ए दीदी, हम भाई बहन तुसे छोट रहन, हमरे दुई जने के ताई तो बहुत कुछ किहू तू, लेकिन अब हमहू दुई जने तोहरी ताई कुछ करा चाहत ही दीदी। जानती है दीदी, अब हम तोहार बढ़िया अच्छी तरह से धूमधाम से शादी करवाउब ए दीदी। हाँ ए दीदी, तू सबके खुशी चाहू तो तोहार खुशी चाहब जरूरी बा सबका ना। हमार सबके शादी विवाह अच्छी तरह से किहू, धूम धूम से किहू, तो हमरा सबके फर्ज बनत दीदी कि तोहार घर बसाई। तू कई दिन ऐसे तू गम में डूबी रहबू? ए दीदी, तू मना जिन करा, हम सबही तोहार शादी करबे दीदी, बढ़िया धूम धूम से। जानती है दीदी, अब तुहू का आपन खुशियाँ बटोरे का हक का है। ए दीदी, आपन नई जिंदगी बनवारी जीजा के साथे शुरू करा। हम तो उनका पहले से आपन जीजू माने ही। जानती है दीदी, बनवारी जीजा बहुत तुसे प्यार करत है। ये भैया, चला मिल के सबही दीदी के शादी की तैयारी कीन जाए, अच्छी तरह से रूम धूम से दीदी की शादी कीन जाए। जानता है भैया? ये अम्मा, हम तो दीदी का बढ़िया अच्छी तरह से अपने हाथे से सजाउब, डोली में विदा करबे। जानती है अम्मा? ई बतावा, तोरे सबही शादी करे के ताई तो तैयार हाँ, तो सबका लागत है बनवारी जी हमसे शादी करिहैं? आय? अरे मधु, हम काहे न तोरे साथे शादी करब बतावा? तू हमरी ताई का चीज यहू, हमें ओके बतावे के जरूरत ना न ये मधु। जानतिया मधु, हमार दिल कहत बा कि तू हमसे शादी करे के ताई तैयार यहा, और हमसे शादी करबू मधु तू। हे जी, हम तो कबो सपने में नाय सोचे रहे कि तू हमरे साथे शादी करबा, अपन जिंदगी बितउबा। हम तोरे साथे शादी करे के ताई तैयार है जी। अरे यार मधु, तू चुपाई मान लिया, जानती है? हाँ, तू कौनो चीज के टेंशन न लिया, हमरे साथे तुहें कौनो दुख तकलीफ न होई। हम तो तुसे शुरू से प्यार करी थी, लेकिन का करी मधु, हम तो तुहें आज तक कबो तुसे कही ना पाए कि ए मधु, हम तुसे प्यार करी थी। हम तो कहेन यह प्यार का इजहार मधुए करिहैं हमसे, तबे हम मधु के साथे शादी करबे। तब से तोहार इंतजार करत ही मधु, जानती है? हाँ, चला मधु, बिहाने हम तू शादी करा जाए अच्छी तरह से, बढ़िया रूम धूम से, ठीक है? रो ना, चुपाई मारा एकदम। नैहर कई गली छोड़िउ बिटिया, सपन होइगा नैहर कई अंगना, नैहर कई गली छोड़िउ बिटिया, सपन होइगा नैहर कई अंगना। हे हो बिटिया रानी, खूब सुख किहिउ। हे हो बिटिया रानी, खूब सुख किहिउ। अपने सास ससुर कई सियवा तू किहिउ। पियवा कई मान्यु बचनिया, पियवा कई मान्यु बचनिया, नैहर गलिया सुन किहु बिटिया। पियवा कई मान्यु बचनिया, नैहर गलिया सुन किहु बिटिया। अरे हमारे अम्मा, अरे हमारे माई। ये बिटिया, रो न बच्ची, ये बहिनी, रो न बिटिया, जा, हमारा आशीर्वाद हमेशा तोरे साथे बा। तोरे बाबूजी का आशीर्वाद है कि तुहे कौनो चीज के कबो दुख न होए बिटिया। हाँ ये दीदी, तू खुश रहबू, हमहू सब हियाँ बहुत खुश रहब दीदी। जब से बाबूजी हमें सबका छोड़ के दुनिया से बहुत दूर चला गए, तब से तू हमें सबकी ताई कितना का से का खाई डारू, मनई के मेहनत किहू, मजूरी किहू, धतूरी किहू, कैसे न कैसे कई के कमाए के हमें सबका खवायू, पढ़ायू, लिखायू। हे दीदी, एक बाप के तरह हमरे सबका पूरा तू अपन मान सम्मान देहे बाटू दीदी। जवन जिम्मेदारी बाबूजी का निभावे के रहा, उहे जिम्मेदारी तू निभायू दीदी हमरे सबके साथे। ई एहसान तोहार कबो न भूलब दीदी, जितना तू हमरे सबके साथे किहे बाटू। ये भैया, जात बेरी अपनी बड़ बहिन के एक पुकार और सुन लिया भैया। हे भैया, अम्मा का ना दुख द्या कौनो, अपनी मेहरारू से कह द्या, हमरी माई के सेवा किहे जइहें। ठीक है भैया। अब तो हम देखा जात ही भैया तोहार डुड़ुई छोड़ के। ये मधु, तू रोवा ना, चिंता ना करा यार, तुहें कौनो चीज के दुख तकलीफ ना पड़ी। जानती है मधु, तुहें अपनी अम्मा का याद आए तो हम तुरंत लइके आउब तुहका तोहरी अम्मा के देखावे। जानती है मधु, तुहका हम एकदम से थोड़ो लई जात ही, तुहका तो बियाह कई के लई जात ही अपने घरे। जब तोहार मन कहे तब चली आऊ, घूम टहर जाऊ, का दिक्कत बा मधु? हाँ ते बहिनी हरो, भैया हरो, ये हमार कॉमेडी वीडियो तो सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दीजिए, चैनल का सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलब कौनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहनी हरा राम राम।